मेरा खिलता हुस्न शबाब, देख के मेरा खिलता हुस्न शबाब। यही नहीं घरे। काका, पालागी। के है बचवा? अरे परदेस से आई, तोहरे में मन नाहीं लागत है, सब गाना सुनावा। परदेस से आई है बचवा? हाँ। कौन गाना सुनाई? अरे कौन भी सुनावा। कौन गाना सुनाई, हमरे बेटवा कुछ समझे नाहीं आवत है। अरे काका, बस सुनावा तू, चाहे जौन गाना सुनावा। हमार बुद्धि उद्धि काम नाहीं करे। अच्छा। सुनाओ गाना। अच्छा, कौन गाना सुनाई, कौन गाना सुनाई दी? हाँ। कौन गाना सुनाई यार, हमका कुछ पता ही नाहीं बाटे तो। अरे भोजपुरी। भोजपुरी? हाँ। ये बतावा ना। वही का? तू कहत है गाना सुनावा का? भोजपुरी, भोजपुरी सुना, भोजपुरी। भोजपुरी। केकर गाना सुने? केकर? अरे पवन सिंह के। पवन सिंह के? हाँ। केकर याद तोहरे? यार हमरे बहुत गाना है। कौनो भी तू सुनाओ बस। चाहे जो सुनाओ। वही तो इतना दिन से बाद आई, एक गाना सुनावा। अच्छा। हाँ, तो बढ़िया गाना सुनाइए। हाँ, सुनाओ बढ़िया गाना। पवन सिंह के? हाँ। तू न दारू दबले के तू। ओए, ओए। वाह, गावा, गावा, पूरा गावा, पूरा गावा। पीला तो पिला के, लॉलीपॉप पिला के, दारू जब लिपस्टिक। वाह, वाह। वाह, वाह करत रहा बेटा। वाह, वाह, क्या गाना है। सजीला टॉप लागी। वाह, वाह, क्या गाना है। ताली। वाह, वाह, क्या सॉन्ग है। कमरिया करीला पालप लॉलीपॉप। बैगन। वाह, वाह। मस्त लाग बेटा ना हमारे। एकदम काका, कहाँ से याद कर रहा तू? तोका एक शायरी सुनाई। सुनाओ काका, खुद भी तो बैठे। त हमार बेगम गई यहीं नैहरे। अच्छा। त हमार बेगम गई यहीं नैहरे। हाँ, वाह, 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 वाह। अब बुढ़वन के ठंडी कैसे? क्या है, क्या शायरी है? अरे, त हमार शायरी सुन लेबे ना, त एकदम दिल के धड़कन तोर कांप जाए। सुनाओ, सुनाओ, पूरा सुनाओ, सुनाओ। त बेगम गई यहीं हमार नैहरे। वाह, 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 वाह। यही हमार कैसे कटे। वाह, वाह, क्या शायरी है। बिना बेगम के बुढ़वा कैसे। चलो तो फिर क्या होता? ठीक है, जल्दी करें। शायरी सुनाओ। चलो तब। जल्दी करें। यार, एक प्लेट छट्टी, एक प्लेट छठ का भाई ना बैठी यार। ई काका बैठे हैं, इनसे रच के कुछ बात कही। यस काका बहुत परेशान हा, देखा तभी तो 2-3 दिन से परेशान है यहाँ। अब का बताई बेटवा, परेशान वाली जानता बात है यस यार। का बात है जौन इतना परेशान बाटा तू? कहियो लड़किया। हमका बतावा, हम तोहार समस्या पूरा कर पाई। अच्छा, समस्या पूरा करबा? तू बतावा बस। वही जौन हमार बिटिया है, वही। अच्छा। कहियो लड़किया आएन देख गेन, रिजेक्ट कइ दे। एक हमरे निगाह में लड़किया है। बा? बतावा, ओका सेट करी। सेट करा, सब देब, कूलर, फ्रिज, गाड़ी, मोटर, जवन चलता है यहाँ जमाना में सब देब, बस तू शादी करवा दे बस। ई बतावा, पहले तू अपने लड़की फोटो दिखावा हमें। लड़की फोटो? हाँ, लड़की फोटो दिखावा और हमरे मोबाइल में भेज दे। चला ठीक है, फोटो दिखावा। बात करबै तब जाइके। चला सब फिर। समस्या दूर होए तोहार। ठीक बात है अगुआ, तब फिर फोटो ये हम तोहरे मोबाइल में भेज देब। अबे ते लड़कियों हमार मोबाइल ये लइयो अबे। चला ठीक है, कौनो बात नहीं है, भेज दे। नंबर बोली? हाँ, नंबर वो हम बोल देते हैं, लिख ले। बोला। हाँ, लिखे, लिखे। अब जानता हम। हाँ, बोला। 62621762। ई कौन नंबर देता है काका तू बहुत? अरे। ये हम तू अंड बंड हमका समझता है? अरे, ये हम अंड बंड ना समझता है। हमका तू भाई जनता ना, हम प्रधानमंत्री से बात करी थे। तू बेटवा समझ नहीं पाया हमारा नंबर, हमें गलत कुछ ना आया है। तब ई कौन नंबर देता है हमें तू? ई कैसे नंबर है? अरे। 62621762, ई कौन नंबर है? अरे यार, तुम यार, तुमको क्या बताऊं मैं? देखो पहले 6 और 2, 1 और 7। अच्छा, तोहार मतलब ई 6217। अच्छा, अच्छा, ये बात। हाँ, यही नंबर। अच्छा। तू यार बेटवा समझ नहीं आ पाता, तब जाना बेटवा। अच्छा लड़का दिखाया। चला ठीक है काका, तू परेशान जिन हो, बस तू हमारे ऊपर पूरी जिम्मेदारी छोड़ दे। अब यही जान ले, हमार लड़की ना तो ये फाइनल है। तू चिंता जिन ला, तोहार लड़की के ऐसन लड़का हेरब ना कि तोहरे लड़का हेरब कि पूरा जिंदगी कट जाए। ऐसन लड़का हेरा अगुआ जाने। हाँ। जानता है सरकारी नौकरी पावे वाली है हमारी बेटी। चला ठीक है, चली। चला, तब फिर बढ़िया लड़का अगुआ जानता है, देख का के तोरी नजर में कोई बढ़िया गांजा दारू न पियत रहे, एकदम नंबर एक लड़का हेरा। तोहका काका कई बार बतावा तो तू हमारे ऊपर छोड़ दे बस, तू एक्को चिंता जिन ले, हम बाटी ने, हम कितना बदे बाटी, हमारे रहत में हुए तोहका केहू, तू दुखी रहा तब हम आए हैं देखे तो हाई। हमार नंबरवा याद बन तब लिख ले ना। हाँ, लिखे है। वह है 62621726। चला ठीक है। हाँ, तो तब फिर फोन लगाऊ हम। चला तब फिर फोन लगाया ना। चली काका? चला तब फिर। चल थे तब। चली तब फिर, हमरे नंबर ना भेजे आवत। चलिए यार, आई। मोबाइल ये तो गिरी जात बा हमार। केस काका, तू कहाँ यहाँ निकरा है? अरे, मिल गया। बैठा, बैठा, बैठा। का भवा केस, बतावा? बेटवा, यही फोटो ये देखत हैं, हमारी लड़की के। हाँ। वही उनके भुल्लन अगुआ आए रहन। हाँ, हाँ। उन्हीं के लगे भेज देते हैं। दा। ले भेज, भेज, भेज। मोबाइल ना चलावे तब का बड़की मोबाइल ले ले बाटे। ये बेटवा हमारा शौक रहा था, हमहू आपन शौक अच्छा, रुका, रुका, भेज देता है। हाँ, हाँ, यही वाली है। हाँ, भेज दे, दे, भेज दे, हाँ? हाँ, गई। चला, फोन लगाई। लगा फोन उनके लगे। फोन लगा, लगा परे हम आई। फोनवा लगा ले। लगा देते हैं। हाँ, फोन काका। उठाइए ना, उठाइए ना। केथक मैसेज आवत है बार बार, देखिए, एकर फोन आवत है। हाँ काका, बोला। फोटो ये भेजे है लड़की के अपने गई। अच्छा हाँ, तब देखा कहीं मैसेज आवत है। हाँ, ई तहार जो बहुत अच्छी लागत है। हाँ, तोहका बताए रहे ने अगुआ, एकदम जानता है, बीए फाइनल है, कौनो दिक्कत ना आए। चिंता जिन ला, वैसे लड़कवा हुआ है। हाँ, तो तब देख ले है। तब ठीक है, अगुआ रखा तही, तब फिर जौने दिन पूछ के बताया हमका, चला ठीक है, महू रच के साइकिल बनावत रहे, उहे साइकिल ये बन जाए तब तोहरे लगे बताऊ भाई, बहुत दिक्कत है। चला ठीक है काका, बताऊ अब तुहई 2-3 दिन में। काका बहुत परेशान हैं, चली इथे फोन लगाई उनकरे कड़ू प्रसाद के लगे फोनवा लगाई, बतलाई ली ते एक लगाई ते फोनवा। किराए ले भाई, 4 दिन के लहा रहा है, कुछ मिल जाए खाए पिए के। छोड़ ले भैया, खाद ओद डाल दे, पानी उनी भरी दे। केकर फोन आवत बा? देखी तो। हेलो। भुल्लन बोलत हई। हाँ बच्ची, चीन्हत हई। हाँ, हम एक लड़की हेरे थे। हाँ। तो वही आपको फोटो भेज रहे हैं। हाँ। तो देखिए, बताइए कैसा है, कैसी है वो? ठीक है, भेजिए आप। तो ठीक है, भेजते हैं। तो देखिए, भेज दिए हैं। फोटो ही है। ठीक तो बा, लड़की है, बच्ची के लिए सही बा। चली देखी, बच्ची के दिखाई दी, पसंद आवत बच्ची के। हाँ, आइए, आइए, आइए फोटो। लड़कियो ठीक बा? हाँ, लड़के एक नंबर है। चला ठीक है, लिया। हाँ। कब आवत है फिर लिया के? चला आवत है, आ जाई। चला ठीक है, आवा, व्यवस्था कर दे पानी उनी पिए। रहे बम्बई, बाबू जाए ना दे, सोचे बाबू को छिनारी किया रहे देथिन काम पर, चला बालू ढाका, ये करे पर हम यहाँ रह जाई। जब देखा तब बाबू रहे रहा थी। बच्ची यहाँ आ जाओ। हाँ बाबू, आवत है। बाबू जब देखा तब कपारे चढ़ रहा था, भैया यहाँ बच्ची, यहाँ आओ बच्ची, यहाँ अरे पहले सुन बच्ची। पैदा किया ये बरेगा तू, दिमाग खराब करे है यार। अरे बच्ची पहले सुनबे तो, कपरवा का खाता सबेरे पार मार। का सुनाई? बताओ का सुनाई पहले? भुल्लन अगुआ लड़की फोटो भेजे हैं। हाँ? हाँ। हमार बियाह हो बाबू? हाँ, हाँ, हाँ। सही? हाँ, बच्ची अरे सही है। हमार बाबू। अरे, मर गया बच्ची। अरे बच्ची। बत्ती पहिले छोड़ दे तो देखावा तो फुटैया। अरे, पहले हम तोरे गले मर जा, बुढ़ौती शरीर है, बत्ती छोड़ दे। अच्छा बाबू, दिखावा, दिखावा फुटैया, दिखावा। हाँ, रुक जा, लकवा खोले दे। देखो ना, सहूर बतले जाओ, हम देख ले। बताया कौन फोटो है? हाँ, हाँ, ये, ये है? ये, ये। अरे बाबू, हाँ। ई त इंद्र के परी लागत बिया। सही में? हाँ। समझ रहे हो? तोका अच्छा लागत बा? एकदम मस्त लागत बा। ठीक है बच्चे, एकदम झकास बा। के दिखाया से? भुल्लन को जल्दी फोन लगाओ। भुल्लन के? हाँ। लगा देता बाबू, तोहरी ना के। अरे तू बड़ा कहाँ से हाँ बात है, इतना खुशी। तो बाबू, हाँ। लगावा फोनवा, देखा। हाँ, लगावा थे। एक काम करो, तू बतिया ला, हम जाए हुए ईंटवा जोड़ दे। हाँ, हाँ, जोड़ दे बच्ची, जोड़ दे, जोड़ते बतिया लिया। जोड़ दे। हेलो। हो जाए, हमरे घरे अगली ठंडी में चुन्नू मुन्नू आ जाई। ये हमार बाबू सार पगलाई जात जाना। 10 साल से लड़की हेरत बा, लेकिन एक्को लड़की पसंद ना करत बा। जहाँ जाए सार अपने बरे हेर ले। हेलो। हाँ, हेलो, हाँ। हाँ, हाँ। कड़ू प्रसाद बोलता है? हाँ, हाँ। अच्छा, हाँ, काका बोला। लड़किया पसंद आइब कहत ही। अच्छा, लड़की पसंद आई के? हाँ, कल लिया चला आवा, दिखाई जाए। चला, ठीक है, महू लड़की की तरफ से आवत ही। ठीक है। ठीक है, हमरे बच्ची के पसंद आई गई लड़की। अब हमरे जी की काल हटियो, अब 10 साल से देखत रहे, पसंद ना आवत रहे, एक जना बच्ची पसंद कइले। चला ठीक है, चली आवत है ना, अरे पानी उनी व्यवस्था करी। चला। ई बच्ची कह दी, बच्ची कमवा खतम होइ गयो है, अगुआ रे आवत है पानी उनी की व्यवस्था। ले आवत है पानी उनी की व्यवस्था कर, कुर्सी सही से रख दे। आवत है का? हाँ, हाँ। आज ही आवत है। अब वहीं आवत है, अरे बाबा, हम एक बार गले लग जाता था। ए, बत्ती कहाँ करते हैं ताई? हाँ, बाबू तो गिर जा भाई। इतना दिन बाद बियाह होत बाबू, खुशी की बात है। बाबू के मार देंगे। का का करी परे बाबू? अरे हाँ, मिठाई उठाई जाओ जा। मिठाई? हाँ, कुर्सी उर्सी लगा ठीक के। बजाओ तो आज इतना दिन बाद हमार बियाह होत बाटे। बाबू सारे निपोर के मार दबा डाल। हो शादी, एक बार शादी हो जाए ना, बाबू सारे के ना हम और मेहरारू आपन। बाबू सारे के निपोर के मार डाल, हमार अगर मेहरारू आए, ओकर गुलाम बन जा। बैगन। एकदम ओकर गुलामी करब हम। जब देखा तो उनका अढ़ाई रहा दिन, हे कल बेटवा, हे कइला, परदेस लिया कि मतलब सरो की मार हो के तब जाबे। ससुरा बेटवा, और बताओ कब आया है? बस आज ही आए हैं। आज आए परदेस से? हाँ। ठीक, अब बैठे। कौनो दिक्कत परेशानी ना बाटे? नहीं, कौनो दिक्कत परेशानी नहीं बाटे। अच्छा, भीड़ भड़क्का रहत है ना? हाँ। टिकट कटा रख, चालू में आया? नहीं, हम चालू में आए। अच्छा, चालू में आया। हाँ। चला, बाटे जना कहा, ठीक है। आ गया, काका हाल चाल नहीं रहा होता है, ठीक है? तब वही का समाचार भाई? बस सब बढ़िया बाटे। देखा, तोहका का बताई? लड़की उड़किया देख ले, लड़की भी देख ले। नहीं? अब भाई, अगुआ समाचार कब लइका होई, कब ना। हाँ। अब ये इंतजार घड़ी देखत रही, कब अगुआ आवे, कब चली लड़किया देखे, उहे जानता है। लड़की के बियाह करके डकाए के मूड़े के बोझा उतर गया। हाँ, यह समस्या उतर गया है। हाँ।